नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन में आप सभी के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत है अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि भाजपा सरकार मा कोनो गुंडा माफिया कोनो गरीब परिवार के संपत्ति पर कब्जा नाय कर सकत है। यदि ऐसा करे के दुस्साहस भी किहिन तो सीधा बुलडोजर चली। कांग्रेस के महासचिव प्रियंका गांधी वाड्रा कहिन कि सरकार बने तो छात्र छात्रा का देबे स्मार्टफोन और स्कूटी। पुलिस स्मृति दिवस पर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ नम आँखी से शहीदन का दिहिन श्रद्धांजलि। प्रदेश मा सुहागिन औरतें पूरे हर्ष उल्लास के साथ सज धज के मनाइन करवा चौथ के त्योहार। पुलिसकर्मी के पिटाई पा युवक के हालात गंभीर, ट्रामा सेंटर रेफर। लखीमपुर मा बाढ़ मा डूबा 340 गांव, सात ग्रामीणन के भवा मौत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिहिन आरोग्य भारत के उपहार। अब समाचार विस्तार से। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि भाजपा सरकार मा कोनो भी गुंडा माफिया कोनो गरीब परिवार के संपत्ति पर कब्जा नाय कर सकत है। यदि ऐसा करे के दुस्साहस भी किहिन तो सीधे बुलडोजर चली। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि प्राइवेट पब्लिक पार्टनरशिप मॉडल मा जिला मा मेडिकल कॉलेज बनावे के ऐलान किहिन। कहिन कि यह के शिलान्यास चुनाव के पहले होई। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सफाई कर्मी के लंबी भर्ती प्रक्रिया का भी 3 महीना के अंदर पूरा करावे के बात कहिन। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ रविवार का भदोही के विभूति नारायण राजकीय इंटर कॉलेज मा जनसभा का संबोधित की। प्रियंका गांधी वाड्रा कहिन कि सरकार बने तो छात्र छात्रा का देबे स्मार्टफोन और स्कूटी। ट्वीट के जरिए बताइन कि बुधवार का कुछ छात्र छात्रा से मिलन रहा। छात्र छात्रा कहिन कि पढ़ाई मा स्मार्टफोन के जरूरत है। प्रियंका गांधी चुनाव मा 40 फीसद टिकट महिलायन का देवे का ऐलान किहिन और प्रदेश मा सरकार बने पर छात्र छात्रन का स्मार्टफोन और स्कूटी देवे के घोषणा किहिन। रिजर्व पुलिस लाइन मा कर्तव्य के वेदी पर प्राण के आहुति दे वाले दरोगा प्रशांत यादव, सिपाही सोनू कुमार, देवेंद्र सिंह और हरमिंदर समेत अन्य शहीदन का मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ नम आँखी से श्रद्धांजलि दी। प्रदेश मा सुहागिन औरतें पूरे हर्ष उल्लास के साथ सज धज के मनाइन करवा चौथ के त्योहार। सिरसिया मा बचईपुरवा गांव मा तेज रफ्तार से साइकिल चलावत देखत मा पुलिसकर्मी आक्रोशित होए के युवक का गिरफ्तार कर लीन और के जोर से पिटाई कर दीन। युवक का गंभीर चोट आए गवा, युवक के हालात गंभीर होए गवा। परिवारजन का सूचना मिले पा परिवारजन का लिखा पढ़ी कई के पुलिसकर्मी युवक का परिवारजन का सौंप दीन। हालात गंभीर होए पर सिरसिया अस्पताल मा भर्ती करावा गवा, लेकिन चिकित्सक वहाँ जवाब दे दीन। ओकरे बाद ट्रामा सेंटर भर्ती करावा गवा। गांव वाले ई घटना के बात सुन के सड़क पर प्रदर्शन किहिन और पुलिसकर्मियन पर कार्रवाई करे के मांग किहिन। लखीमपुर मा बाढ़ से पांच तहसील प्रभावित है और 340 गांव बाढ़ से डूब गवा है, चारों तरफ जलमग्न है। सात ग्रामीणन के भी मौत हो गवा है। हालात ऐसन है कि ग्रामीणन के बीमार लोगन के चिकित्सा के सुविधा नाय मिल पावत है। वहीं कुछ ग्रामीण छत के ऊपर भूखे पेट सोए जात हैं। राहत टीम भी ग्रामीणन के पास नाय पहुंच पावत है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महात्मा गौतम बुद्ध के स्थली पा सिद्धार्थनगर से उत्तर प्रदेश का नौ मेडिकल कॉलेज के लोकार्पण किहिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहिन कि 10-12 साल मा उतना चिकित्सक अइहैं जितना 70 साल मा आवत हैं। यही के साथ मा साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होता है। मंगल कामना के साथ है। जय सिया राम।